रहा खजरवा। मोबाइल में उनका चूतिया बनाए के भेज दी, चूतिया बनाए के भेज दी, चले गए। अब आस्की ले, आस्की खा जाए। आवे दियो, हमसे बड़ा चालाक बनी है। आवे दियो तब बताई, ज्यादा बनी है मरबो करबे यार। या गिर जा हाथी तो। नहीं, आवे दियो तो तब बैठी आराम से। अरे सोई गए हो छेदीलाल? हैं? अरे आस्किया खाओ दियो। लाओ आस्किया। आस्किया लान और एक, सुनो, एक मुर्गा लान है बड़ा नीक। मुर्गा? अरे जुगाड़ लाग है। आस्किया लाओ पहले खवाओ, मुर्गा तू बहुत लावत हो। हाँ, मुर्गा लान है, पहले दियो आस्किया खाओ। आस्किया खाओ, लाओ। कवन मुर्गा लाए गुरु? अरे मुर्गा लान है, रुपया जुगाड़ लाग गा है। कहाँ? चलो बसवा बेच लेतू नहीं। क्या है बसवा? आपन बेचो और का, कोई दूसरे के बेची हो? हमरे तोरे बसवे नहीं है, चलो दूसरे के बेच दियो, हैं? चलो दूसरे के बेच दीन जाए, रुपया नहीं लीन जाए उससे। तो मुर्गवा कहाँ? मुर्गा आवत है। कहाँ? आवत है, वह गाँव खड़े हैं। अच्छा, चली? हाँ। तो चलो उनके एक बसवा बेच दी। चलो बेच दियो। चलो। हाँ, चलो, फलाने बसवा बेच दी, मैं तुका रुपया से मतलब है। हाँ, रुपया से मतलब है। चलो। चलो। चलो, उनका बेच दी बसवा। हाँ। बता, कौनो मेर बतायो। खजनवा तो चुराए लियो, लेकिन वहाँ ना बेईमानी की हो। खजनवा, खजनवा, कोई लाई के खजाना के बात ना करो। चलो। हाँ, चलो अभी यही ठिना तो रहे हो। कहाँ रहे? देखा जाए। कहाँ पर रहे? यही ठिना रहे। हाँ। चलो। चलो देखा जाए। चलो। ना मिली पाई मुर्गिया कत्ती। मिली हो, लेकिन हमहू हेरते तो हन। अब सोची थे मोट मोट बांस मिले तो ज्यादा बढ़िया है यार। मोट मिली तो कम्मा काम हो जाए। अरे बहादुर, का हाल है? अरे चकिया पांड़े भैया। का हाल है? कहाँ? अरे भैया, अरे, जय राम, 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 राम। ये मित्र हुए तहार, ये हमार मित्र रहे हो। कहूँ बांस न बतइहो भैया। बांस लेबे हो? हाँ। का करियो बांस? अरे, थोड़े मुर्गी फार्म छवावे थे भैया। अरे, तुहू मुर्गा वाला काम करे लागे। अरे भैया, अब वो हमार ना आई है, कहावत सुनो रहा, पहले मनई कहत है कि खेती पाती करो, बड़ा होइ जाओ। अब नंबर 2 का ही काम करिहो तो बड़ा होइ हो, खेती पाती से बड़ा ना होइ हो। तब फिर चलो। हम, सुनो, हम बताए थे तुका। बसवा हमरे है, बसवा है तो इनका दे हो। दे दियो। ये हमार मित्र हो, इनका तो हम नाहीं चिन्हित है। इनका हम चिन्हित है। ये के हुए? ये पुरखू हुए। हाँ, ना पुरखू है। अच्छा, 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 अच्छा। तो ठीक है, बसवा है, इनका दे दो। और रेट आपन वही रही। अरे, आपन ही तो हुए, दे दो भैया। अच्छा, ये 600 रुपये में भाई हम सबका दीन। 600 रुपये। 600? उनहू 600 बतावत रहे। 600 वो बतावत है भैया, तेरे पातर पातर बांस। हाँ, तो मोट मोट बांस मांगो भैया, मोट मोट। अरे, तो अपन आदमी हो तो कुछ भैया लिहाजा ना करिए। अरे, नहीं, नहीं, तो वो हमारे कुछ कम चकिया पांड़े बड़े अपने वादे पक्का है, चकिया पांड़े गलत ना करिए। इनका जमारी मा नाव चलत है शायद। ये तो वो कुछ कम दे दे हो। हाँ, तो चलो दिखाओ भैया, बस दिखाओ। इनका चकिया पांड़े ढंग वाला जो मोटा ना रखा है। पकड़ता चल जाए तो पकड़ता। हाँ, हाँ। आओ चले, आओ, चलो दिखाई, आओ भैया, आओ। हाँ भैया, दिखाओ। इनका बसवा दिखाओ। बसवा देखो भैया। काका, इनका बसवा दिखाओ। बहादुर काका देखो। यहाँ होए भैया। यहाँ होए, ई वाला हुआ, ई देखो कितने बड़े बड़े, बढ़िया बढ़िया बांस। ई तो बहुत बड़ी भैया कोठी है तो। भैया लफत बहुत है, बड़ी मजबूत होत है, तो जान लियो। हाँ। बहुत बढ़िया बांस है बहादुर, इधर आओ दिखाई। तब ई तो भैया बढ़िया, या देखो, ई सब उकरी जा रहा। हाँ। जवन बांस है कि एक नंबर के बांस है। ई तोरे बाबा बाबा के रे बप्पा बैठाइन होई भैया, बड़ी पुरान कोठी। उनके बप्पा के बप्पा, काका के बप्पा के बप्पा बैठाइन। तोरे बप्पा के रे बप्पा बैठाइन। शासन का है भैया। हाँ, तब्बे बहुत मोट मोट बांस है। है नहीं, हाँ। इनके आजिक साथे कहे हुए। तो ई ले हो। भैया, के का दाम है भैया? का हो? बताओ, पूरी कोठिया ले हो कि ये का ठो ले हो? का है भैया, का कहत हो? हमार तो इच्छा रही पूरी कोठिया ही ले लीन जाए, चाहे अपने पास कम से कम 50,000 मुर्गी जमा होई। छोटा मोटा हमें सबका बिजनेस करे के नाई है। अरे तो बसवा इनके ही दिया खाता, इनके बाप दादा के रे पुरखातनी के होए लगावा। इनके तब भाई महंगा है बसवा। हाँ, इनका दियो, जाओ अपन एकर रूंध लियो। हाँ। और हमें रुपया दियो, हम जाई। हाँ। अरे रुपया वो दिहा देते भैया, भागित ना आई है। तो का दाम है भैया? बतावा तो, पूरी कोठिए ले लियो। पूरी कोठी ले लो हम भैया, बाज के गारंटी हमें नहीं है, पूरी तो पूरी कोठी ले लो। का दाम लगे? मन होए भुइवा 1000 रुपया दे दो। हैं? हाँ। का जो का तो भुइवा सूधा। मन होए भुइवा सूधा ले लो। और हमें रुपया दो, हम जाई। भुइवा सूधा ले लीन जाए। हमें रुपया दो, हम भैया जाई। ले दो, ले। अब तू सब कोई अपन काट हम लोग चली। का सोचत है? ये तो भुइवा सूधा दे देबे यहाँ। भुइवा सूधा ले जाओ, हमें रुपया दो। सूधा देते हो? हाँ। हम चल देबे, अब बरान हन बहुत, हाँ, हम जाए के रुक जाओ भैया, तब रुको भैया, हिसाब मिलाए ली जाए। मिला ली, मिला ली। हाँ, भुइवा सही दिया दिया। हमार तो मना कहा था कि बसवा खरीद लियो। हाँ, और भुइवा मुड़वा पुठाई लीन जाए। हाँ जी। घर? हाँ। 10,000 में पाई गए भाई, हम दू जने कतना करम किया जान बताओ। हैं? लेकिन ई देखो कि हमें तो लागत है कि हुआ ही ना मानो, ऐसा ही बहुत भुइवा बेचे दिया थे, बड़ा गड़बड़ लागत है मामला। अरे चकिया पड़वा जौन है। अब भुइवा कोई बेच दे हो आपन? भुइवा बेच देबे है कि कोई गौरी वौरी पर लाग है दादा, ई बसवा। मैंने कहा था बसवो ले जाओ, भुइवो ले जाओ। मैंने भुइवा दे दी दादा ई। अरे तहार सबके सलाह है ना खत्म होई, हम भैया अरबराना हम जाए के ए भैया, अरे भैया रुको, रुको, रुको। हमें गोडा रिसियाओ ना, रिसियाओ ना, चकिया पाने रिसियाओ। लागत है बड़ा गड़बड़ काम। चकिया पाने तो रिसियाओ ना। बाकी देख लियो। सनाई है। हाँ। ई चकिया पनवा बड़ा धूर्त घर लागत है, बातूनी बहुत है। देख लियो, बसवा तो खैर ठीक है, लेकिन तो देख लो। कटाई चालू हुए? हाँ। तो ल्यो, दे दो इनका ही माँ से अपन गिन चुनी के सब। ल्यो, दे दो ही। ला भैया, पुरखू पाड़े। हाँ भैया। का करतो भैया? क्या तो गिनती होती भैया, गिनती होती। अरे दियो भैया, हमें अरे बहुत नाई गिना जात है। लाओ, लाओ, कतना है? अरे भैया, रुको, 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 रुको। छोरा जात है। भैया, केहके हुए? पहले दुई जने हो, तू ही केहके हुए? ये हमार हुए, ये हमार काका हुए। हमार दुई जन के सहियारी में दुई जने हिले मिले बेची था। मने अठो रही हो कि जात हो तू से? तू ही हम जाइत है गोंडा। तू ही बताओ कि ये तोहार लड़िका हुए, क्या हुए चकिया पाड़े, बताओ। हमार काका हुए। ये लड़िका हुए? हैं, काका भैया, चकिया काका हुए। ये? हाँ। ये राम समोखन के हुए। लाओ, हमें दियो, रुपयवा दियो। दे दो भैया, चलो। दियो। भुइवा दे हो, झूठ न बोल्यो। या भैया। भुइवा दे दीन इनका, भुइवा दे दीन है। अरे स्टाम्प ले आओ, लिख दे, विश्वास ना हो जाओ। तू रुपयवा लाओ। चलो, दियो। रुपयवा लाओ दियो, भैया। चलो, चलिए, अब लाओ, काटा जाए। पुरखू देख लिहो तो एक बाझी जाए मामिला। लाओ, रुपयवा लाओ भैया, हम जाई। सब दे दे हो, दीत है भैया, दीत है। लेकिन दियो, काटो, चलो, आओ, काटी, देखा जाए। लो पुरखू, पकड़ो। पूरा रुपयवा ले लो। ई भैया, 10,000 है। लाओ, 10 दो। हाँ। 10 है ना? हाँ। सब पूर्ण पक्का है? हाँ, बिल्कुल भैया। ठीक। अब आपन काट लिहो। हाँ। ए भैया, हे, सुनो, सुनो भैया। आपन घरा बताए दे भैया। अरे, अरे, गौवा में आया, पूछ लिहो। दे दिन बसो, दे दिन हमार बरान। घरौ ले ले, हाँ। कहते हैं घरौ लेबे हो तो रखो, धैर्य रखो, जमीनियो तो खरीद लीन गा है। तो रूंधो वहका ढंग से रूंध दो भैया, कोई आवे जाए, कोई लिए, फिर ई रहे कि कोई ले लीन है। हैं? नहीं, नहीं, तो ठीक है, तो थोड़े बहिरन का राखो। हाँ, हाँ, बहिरन का रही। ये हम भैया खरीदा है 10,000 में। कैसे खरीदे हो भाई? छट्ठी लाल से, चकिया पाड़े से भैया, जमीनिया सहित खरीद ली। ऐसे ही आओ तो बताई, कैसे खरीदे हो? छट्ठी लाल चकिया पाड़े भैया, रुपया दीन है उनका 20,000। हम सबे मुर्गी फार्म खोलइबे हन, हाँ। 50,000 हमें ई नाहीं रहा कि बात से उत्तम मध्यम चाहे जल मिले, 1,000 रुपया बास मिले तो खरीद ले। तो चाचा, बसवा हमार हो, तुहें कसके बेच दिहिन हुए, पहले हमें बताओ है का? अभी भैया हम का जानी, हमरे हुए तू तो उनके बहकावे में आई गयो, वे गाँव भर में सबका लूटत खात है, कोई छोड़ी ना आज तक पूरे पट्टीदार के यहाँ, वो सबका ईर्खा मानत है, तू नहीं जानत हो का? अब भैया हम का जानी, हम सुना है चरखा पाड़े तोहर बहुत बड़ा हित है, आज के नहीं बहुत पुरान हुए। अरे भैया भाई कहीं ना कसम वसम खाए लगे, कहीं हमरे हुए भैया। तो हम कहा तो बताओ तो कहीं जमीनिया सहित 40,000, 20,000। हाँ, एकर लाइने जाए जा भाई, हम 6 महीना विवाह लगाए हैं, बता देत है। तो भैया हमका पैसा दो कि तो हमारे भैया उन्हें घर बताओ इधर उनका। बतुआओ, इधर। हाँ, बताओ। पैसा गिनन है, पैसा दीन है, कुछ फ्री में ना आए लीन है, जमीनिया उठाए ले जाब और कोठिया ले जाब। या का दुनिया का जमीन अमीन ना ले जाए पाई हो, बहुत बहकाऊ ना ही आए के बढ़ी चढ़ के। ना भाई, ठीक ना होई, बताए देत है। अरे भैया, गाँव में रहा ले ले हो, यही गाँव में रही थे। ई गाँव में रहा हाँ, यही गाँव में रही थे। तो पैसो ले ले हो, बस हाँ, सब ले लेबे। हमार कोट कसके बेच देहन तू का भाई, तू खरीद कसके ले हो, तार बचपन का दोस्त हुए। तू ना जानत रहो कि क्या क्या कोट हुए? हमसे कहीं हमरे हुए तो हमका जानी भैया। तू का गाँव जौन में कोई पूछना ना चाही? का हो? हमरे पास सब लिखा पढ़ा है ये जमीनी के, बताओ। किनाई है अपने। दिखाओ कागज। ई चकिया कागज दिखाओ। चकिया पाने बजाए। का चाहत हो भैया, ई बताओ। भैया, हमें हमार कोठ चाहिए बस, और हम कुछ नहीं चाहिए। ये तो पैसा तो हमें तोहार होई तो रुक जाओ। ए। पुरखू, हियाँ आओ तब बताई। सुनो, चकिवा पड़वा तो लूट लिहिस भैया लागत है। लूट लिहिस कि मने पूरी इज्जतिया ही लूट लिहिस हमार। अरे तू, यह कई लड़िका हुए, वो कहता चाचा के लड़िका हमरे हुए, चाचा के छठी लाल नाव रहा। छठी ललवा समोखन लड़िका हुए। वो तो कहिस कि हम तुहका जानित है और हम जाना कि मानो तोहार जान पहचान का आए बढ़िया। है तो गड़बड़ाएगा, हम जाने तू जानत हो, तू जाने हम जानित है। अरे हम वहाँ का तो जानते रहे, ओकर चकिवा पड़वा कहेन बहुत धूर्तबाज है। यही से हम वैसे, और देखो पैसवा छोड़े लाग। पैसा दे हो। अरे भैया चलो छठी लाल के घरा बताओ तो, चकिया पाड़े कहाँ रहत है? चकिया पाड़े छठी लाल। चलो। चलो, चलो। तू तो जानता ही है घरा। चलो, जानी थे, चलो। चलो भैया, ये तो अरे छठी लाल। हाँ। चले जाओ भट्ठी। हाँ। और ले आओ कुछ नशा पत्ती हो जाए। ले आओ। आई यही जून गुरु। हाँ, ले आओ, पिया जाए, रुपया तो हो ही नहीं गा। तो कै ठोरे ले आई? ले आओ दो तीन बोतल। पियो, मस्त परे रहो। बोतल ना मिली। अरे, थैली मिली। थैली मिली। थैली में ले आओ। चार ठो ले आई? हाँ। ठीक। तो तू चले जाओ, बीड़ी, माचिस लेके आओ। बीड़ी ना लायो, गोल्ड फ्लेक लायो, गोल्ड फ्लेक लायो। हम जाइथे लिहा आइथे, भट्ठी जाइथे। जाओ लेके आओ। जंगलवे से जाबे, जंगलवे से हम निकली। लेके आओ जाए। हम जाइथे। जाओ जल्दी आयो। रुपयवा धरे हैं ना, और तो के पी के मामा के भाग चला जाए। हाँ। हाँ। जाइथे। जाओ जल्दी आओ।